राधे राधे। और बहन ठीक ठाक है ना? और सब बढ़िया है। चलते हैं ठीक कर्मा बाई के किहानी सुनावे, आप सब सुन लें कर्मा बाई के किहानी। एक जाट रहेन, जाटनी रही, उनके एक लड़की पैदा भय, उनके नाव रहा कर्मा बाई। कर्मा बाई रहा तो जाट जाटनी जौन रहन कृष्ण भगवान बहुत भक्त रहन, बहुत पूजा पाठ करें उनके, बहुत भक्त रहन, पूजा पाठ हमेशा करें। सवेरे उठें, खिचड़ी बनाई के उनके भोग लगाए दें तो काम बाद में करें। ऐसे ऐसे भाई कर्मा बाई कुछ बड़ी होइ गई। कहीं, "पिताजी, पिताजी, सुबह सुबह खिचड़ी के भोग लगावत है?" कहेन, "हाँ बेटिया, हाँ, भोग लगाई था। सबसे पहले कृष्ण भगवान का भोग लगाए के खिचड़ी के तो फिर काम बाद में करी था, ऐसे करी था।" तो ऐसे कहेन भाई, तो ऐसे रोज करें। तो एक दिन ऐसे तीरथ यात्रा पर जाए लागेन। तो कर्मा बाई के ले जवैया रहें, लेकिन कहेन, "ले तो चलित, लेकिन कृष्ण भगवान को भोग के लगाए?" ऐसे पर अगर उनको उपवास होए। तो उनसे कहेन कि हम जाते तीरथ यात्रा, ऐसे करू, कृष्ण भगवान को भोग लगाओ, सबसे पहले उनके भोग लगाए दो, तो बाद में काम करू। तो ऐसे ऐसे करी भाई, तो चला गए न तीरथ यात्रा पर। तो सुबह उठी, खिचड़ी बनाई, भोग लगाए, उनका दी, उनका ले जाए के रख धई दी भाई, धई के चलिए काम करे लागी, अपने काम में लाग गई। तो भगवान ऐसे खिचड़ी पड़ी रहे, न खाए भोग लाग। फिर बाद में गई तो नहीं देखी तो ओमा घिउ गुड़ डाल दी कि अब खाए लिया। अब घिउ का महा डाल दिए, घिउ वो न खाएन, फिर पड़ी रह गए। फिर ऐसे गई घिउ डाल दी, गुड़ नहीं खाएन तो फिर ऐसे पड़ा रह गया। फिर गई उनके लगे बैठ गई, "हमरे महतारी बाप चला गा हाँ तीरथ, अब तू ना खाबे तो हमहू तोरे भरोसे परी रहब। वो नहीं खाते से खाते, हमरे हाथे से ना खाबे, हमरे हाथे से खाबे, ना खाबे तो हमहू ऐसे भूखी परी रहब तोरे भरोसे। एक खिचड़ी का भोग लगावा।" तब ऐसे ऐसे कहत कहत ऐसे नींद झपके लागी। इतनी देर मूर्ति बोलत है हमसे, "पर्दा तो लगावा, हिमा पर्दा लगावा।" अब इतनी जैसे सुनी पर्दा लगावा, अब जल्दी से पर्दा लगाए दीही। पर्दा लगाए दीही तो देखी बाद में थरिया खाली, भगवान भोग लगाए देहन, चला गएन। फिर ऐसे ऐसे रोज करे, रोज खिचड़ी बनावे, सबसे पहले उठे, ले जाए के बने के धै आवे, पर्दा लगाए दें, भगवान खाए ले, भोग ले, थरिया खाली हो जाए, लेके चली आए, ऐसे ऐसे रोज करें। फिर आइ गएन भाई जाट जाटनी तीरथ कइ के आएन, पूछत, "हाँ भोग लगाऊ, कैसे करू?" कहेन, "हाँ भोग लगाए, घिउ खिचड़ी डाल देत रहे, तो हमका एकदम बहुत परेशान के नहीं खात रहन, तो हम जिद्दी आए के बैठ गए, हमरे माँ बाप गा हाँ तीरथ, खा भोग लगावे के परे, न खाबे तो हमहू न खाब, हमहू से परी रहब।" तैसे दोपहर पूरे दिन पीछे परी रह गए, तैसे बोले न, तो हम ऐसे तब से पर्दा लगाए के ऐसे खिचड़ी लगा देते रहे घिउ डाल के। फिर भाई जाके आई, वो भाई अंदर हली देखी तो घिउ में न रहा है, कहीं में घिउ का हो गया, घिउ नहीं ना, कहीं बताए तो कि भगवान को भोग लगाए दिन खत्म हो गया। तो फिर कहीं अच्छा ही तो बड़ी कमाल के बात यार। तो फिर खिचड़ी भोग लगाई, घिउ धरी, फिर पर्दा लगाए धर दी, भगवान खाए लेन, खिचड़ी खाली हो गया थरिया, फिर लेके चलिए तो भगवान भाई जाट जाटनी बड़े ताजुब में, ये तो बड़े अचंभा हो गया। अचंभा हो गया कि खिचड़ी कैसे भोग लगाए देहन, हम तो ऐसे लगावत रहे तो बड़े अचंभा, भगवान सचमुच खाए लेहन। भगवान बहुत प्रेमी हैं भाई, खिचड़ी भोग लगाओ खाएन। अब ऐसे ऐसे कुछ दिन बीत गया, भोग लागे लाग बीत गया, तो जाट जाटनी भाई खत्म हो गए। उन खत्म हो गए, तब का कही हुए कर्मा बाई चली गई भाई जगन्नाथपुरी, हुआं तीरथ यात्रा चली गई, तो वही रुक गई। वही ठाए खिचड़ी बनावे, ऐसे भगवान के भोग लगावे, तो ऐसे ऐसे भगवान, बाल भगवान लड़के के रूप में आए के उनका दर्शन आएन, कहेन, "मेरे बहुत भूख लाग गया है, हमको कुछ भोजन करावा।" तो कहीं का हुआ है, मेरे कुछ नहीं, खिचड़ी है बनाई, एक भोग लगाए लें। तो भाई बड़े प्रेम से बैठाई उनका, आदर सत्कार के उनका बैठाई, बैठाई के भाई उनके भोग दिही, खिचड़ी निकारी, खाए न भाई, खाए लें तो उनका बहुत अच्छी लगे, कहेन, "बहुत अच्छी खिचड़ी है, बहुत स्वाद में भरा है। कल अउबे, कल फिर हमका खवाबू?" कहीं, "कल नहीं तो रोज आओ, रोज हम खवाब तोका खिचड़ी, रोज खिचड़ी खा।" तो भाई चला गए भगवान, ऐसे ऐसे रोज आवे, रोज सवेरे उठे, खिचड़ी बनाई के ऐसे दे दे, आवे खाए ले चला जाए, ऐसे ऐसे रोज करे। भगवान लड़के के भेष में आवे, खाए ले, खाए के चला जाए। फिर एक जने ऐसे साधु आएन, कहेन, "तू खिचड़ी सवेरे उठत हू, बनाए देत हू, न नहा न धोवा, ऐसा करा, तो नहाए ले सवेरे, नहाए के तो भोग लगावा करा, नहाए के बनवा।" कहीं, "हम तो कुछ जानित नहीं, इसे जानित है, आप जौन कहें।" तब से भाई जान गई का करें, सवेरे उठे, नहाए, नहाए के अपन जौन झाड़ू पोछा कई के नहाए, नहाए के खिचड़ी बनवे, देर होइ जाए। ऐसे ऐसे देर होइ के भगवान आएन भाई, भगवान आइन देखेन खिचड़ी तो बनिन नहीं ना। तो खिचड़ी नहीं तो कहीं रुका, अब चलते ही बनावे, तो कहीं बहुत देर हो, फिर भाई खिचड़ी बनाई। तो भगवान जल्दी जल्दी खाएन, खाई के कुछ मुँह में लाग से जल्दी से भाग लेहन कि पुजारी आसा लखत होइहैं, वो भोग लगइहैं। जल्दी से मंदिर में चला गएन भाई, चला गएन। तो तनी देर में पुजारी जब गएन भोग लगावे, तो देखत हाँ भगवान के मुँह में खिचड़ी लाग। खिचड़ी के चावल दाना देखेन भाई, अचंभा होइ गएन कि हम तो भोग नहीं लगाई, भगवान कैसे करे, कैसे भगवान के मुँह में खिचड़ी लाग गया है। अब बहुत उकर गएन, परेशान भएन, तो ऐसे सोइ गएन, तो उनका ई सब भोग लगाएन, पोछ पाँछ के सब कई के भोग लगाएन, रात के सोइ गएन। तो उनका सपने में देखानेन कि कर्मा बाई अहैं, हमका बचपन से भोग लगावत चली आवत ही, उन्हीं के भोग हम खाई था। उन्हीं के भोग लगे, पूरे बचपन से उन्हीं के भोग हम खात ही, बचपन से लेके अभी आज दिन तक उन्हीं के हम भोग खाई था। उन्हीं के भोग हमका स्वादिष्ट मिलत, उनके हम घरे खुद जाए के खाए के आई था। अब भाई भगवान, वो पुजारी बहुत अचंभा होइ गएन, अचंभा होइ के भागा भागा आयन कर्मा माई के भाई, उनके आए के पैर पकड़ के रोवे लागेन कि आप तो खिचड़ी खाओ, आप तो बहुत वो भगवान बहुत प्रेमी हैं, आपके घरे खुद आए के खाए जात हैं। हम मंदिर में इतना दिन से सब कुछ करते हैं, उनके पूजा पाठ सब कुछ करते ही नहीं देखे, लेकिन आप हियाँ भगवान तो पूजा करे आए के आपके हियाँ खिचड़ी खाए के चला जात हैं, आप तो बहुत प्रेमी हैं। भगवान जे प्रेम के भूखा रहत हैं, जे प्रेम करे, वो करे भगवान हृदय में हमेशा रहत हैं। हमेशा भगवान घरे सबके परीक्षा लेत हैं, सबके घरे प्रेम के भूखा रहत हैं। जे भगवान के प्रेम आदर करे, वही घरे भगवान अइहैं। वो कृष्ण भगवान की जय। अगले वीडियो में कल मिलो, बाय बाय।